लग गया तू। दैन दी का, का लाग तोका? ससुरो, तू हमेशा जब देखा तब चलते रहत है। टूट न जाए खटिलवा हमारे। ससुर। ए ससुर। जगब्या ससुर। हट ससुर। बाबू खेतवा में गए ना कामो करे, चलिए आराम कर लिया, नहीं भाई अइहैं फिर काम न काम भेजे रहत हन, परेशान कर दे देते हैं, टाइम दे आराम कर ली। अरे, कहाँ गए? अरे सार, कहाँ चला गए? मंगरू, कहाँ चला गए? लागत है घरे भाग गए का? सोवत बहुत हमार बेटौना, का बताई। जाई देखी सारे, लियाई के आई ना, अकेल हम कई ना पाउब काम खेते में। खुरपा पर ही रहा देते। जाई देखी घरे भाग गए का आई। हाथ तो ना है बा हियाँ कतहूँ। लागत है घरे भाग गए। अब ससुर घरे होइहैं ना, दो तीन डंडा आज देबे करब चल के। जब देखा खेते में लिया के भाग जात घरे। चली देखी पहले घरे। लागत है घरे में भाग गया है। चली घरे देखी। सोवत होई साला, मारब आज दो तीन डंडा है। अरे, गया तू। बहन जी, का लाग तोका? का ससुरो, तू हमेशा जब देखा तब सोते रहत है। आयो रे माँ। में जाए खटिलवा हमारे। ससुर। क्या ससुर? का बा बाबू? ससुर, तोका छोड़े रहे हम, घास छोलवावे क्या है? आ तू भाग गया, सोवत आई है। ए, तै नींद लाग रहा, सोई गए। तो बता क्या आया है? अरे, तू परेशान करा दे, का बताई हम? खटिए तो पे आई घरे। तो वही न देवे तनी के दे। कामे, कामे तू हरदम लगाए रहा है। हाँ, घूमा फिर। चला खेते जल्दी। चला तो ही बाबू यार, तू तो पलट दे के खटी हुए। ना है तो आप पूजा करिए। आओ खेतम का करे क्या फिर अब? अरे तो खुरपा ले ले और कहन चला आलू खोदे के बाब। आलू? आलू खोदे। जा ले आओ खुरपा। खुरपा लेके आओ तही। इस खोदे सार। बहुत ले। बाबू। खुरपा आई। ई कब के खुरपा यार? मेरे बाप के बाप बनवाए रहे हैं। अरे, इतना बड़ा? और का? हाथ में जना लागे ना माटी। अच्छा, अच्छा। तो हाँ, चले ससुर, तोड़ डल गया तू। चला अब खेते, आलू खोदे के बा। चला। देखे, आराम से चलाया, एक लगा बाटे। हाँ, तारो बांध दे। चला, खेते उठा। चला बाबू, हम आवत ही। नहीं, नहीं, साथे चला, जाना तो सूझ जेबे सारे फिर से तू। नहीं, नहीं, चला, हम आवत ही। नहीं, नहीं, चला साथे। का बताई, इतना पुरान धरे, जैसे सोना था जगह धरे हमारे बाबू। और बात खोदे। अरे बाबू, उनका जौन जौन डंडा पीला थे ना कि हमारे नहीं याद करो। अरे सुअर उअर चर गए हैं, कहाँ यार लुइया हमारे? बेटौना कहे सारे का आवे खोद लइ जाए ना, सुअर बहुत आवे लागी हैं। तनी देर होइ गए, ओका बुलाए, ऐस ना बेतालू। का करी अब? फिर जाई सारे बुलावे। पता चले बेटा, खोद ओद ली। Oh no! अरे यार, कुछ लाए ना खोदे वाला, ओका दे दिन है। हाँ बाबू। आइए, चला खोदा आलू, सुअर खाई जात गया सब आलू। यह देखा, पूरा खाई के सुअर उअर निकालू। हाँ, चला खोदा। ले बाबू, तब तक खोदा तनी। अरे भाई, खोदा तनी। कि हम। तनी खोदा, खोदा तनी ना। लावा ससुरऊ। लावा डंडा उतार ली नहीं। ले। सुअर उअर आए ना भाई। बुलाए हम तोका लियाए के आए, तू हमका ऑर्डर देत बाटे। दा तेरी तो। वो ना पावा था। का हो दादा? का बा? लड़को मार दिया। प्याज वाज बोए बाटे। ए दादा, हाँ। लड़को मार दिया का? हाँ, सार बलाए सार आइस नहीं। अब आलू ये खोदा था तू। का करी? यार भैया, हाँ। खुदवा ना यार, बुढ़ा ना दादा। अरे तू जा, तंग नहीं आएगा, बतावा। खुदवा ला, हम तो जाते ही। जा तू। खोदा का नहीं है इतना। जा, एक लाठी मारी दे भाई। ठीक है, जाते ही। यहाँ वो बतावा। हाँ। साला अबकी अलुइया हमार ई नहीं का। बाबू। का बा? अब खड़े खड़े हम थक गए ही, अब जाते हम सोवे हैं। अच्छा, अच्छा, जा बेटवा, सोवा। तोका कौनो काम ना बा, जा। खोल ले बाबू, तो बताया, हाँ, और ले चलो बाबू। हाँ, हाँ, जा, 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 सोवा तू। डंडो रे। अब का ससुर, कैसे चलब हम? जा सोवा, जा। जा, जा, बाबू। लागा है। जा, जा। नौटंकी सारी रात देखे यार ना। चली आराम कर ली। अरे बाबू परेशान कर रहा है एकदम। का हो? का हाल बा? ठीक है। कहाँ ये बैठी है? ऐसे बैठी है। कहाँ तो छोड़ ना गऊ? हाँ। और बतावा? ठीक है। हाँ। चला ठीक है। और नंबर वंबर दे दे। मोबाइल ना चला। मोबाइल ना चलाओ तू? अच्छा। मोबाइल देगा? नहीं। बताओ, हमरे बाबू मोबाइल है? नहीं, मोबाइल नहीं। लाइ दे दे तो का? कहा था ही? एक चुम्मा दे दे। एक बोरिया आलू खोद दी नहीं, भाई बेटा हम लोग भेज दी, ले जावे। थक गए साले के बोरिया आलू खोदे। अरे भगवान, बहुत छाला पड़ गई हथवा में आलू खोदत खोदत। बेटौना के उठा ली, जाए लेके आवा आलू, नहीं कोनो उठा लगी है। ए, उठ जा, जा लेके आवा आलू, कर दिया है। अरे सारे, का बाबू? साले आलू खोद के धइ दी नहीं, हमारा पकड़ के चुम्मा लेता तू। बुलावा दे तो का? अरे नहीं बाबू, नींद लग रहा जानता है। अच्छा, नींद लग रहा ना, आलू खोद के धरे, जा लेके आवा, एक बोरी होइ गया है। एक बोरी होइ गई? एक बोरी होइ गया है। अच्छा। जा लेके आओ, ओकर बाद सोया। सपना उपना देखे लागे का तू? का करे बाबू, बियाह ना करावता हम आए। तो बियाह करवा दे ना बेटवा, बताओ, टेंशन ना ले तू। हाँ जा बाबू। पहले आलू लेके आवा, बियाह तो करवा देबे। हाँ बाबू, जल्दी कराओ बियाह ना। जा आलू लेके आवा। ठीक है बाबू। जा। टाइम सोए लागे, तू आ गया था। अच्छा जा आलू ये लेके आवा, खूब सोया फिर। परेशान कर देते हैं। लागत है आलू ये लेके ना आए का बेटा लोग, इतनी देर होइ गई। बेटौना माँ कहत रहन बियाह करवाओ, जाई इतने दिखवारी उखवारी। बाबू, आलू लाए धइ देनी घरे में ना। हाँ। तैयार है? हाँ। तो चली तो है बियाह दिखवारी कही जाई। चलो बाबू। सन 2023 वाली लड़की तोरे बिना चलते ही हेरी थी। ठीक है बाबू, एकदम टॉप रहे। टॉप एकदम एक नंबर के रहे। चला। चला, जा अपाची निकाला, ले चाबी। ई बाबू अपाची चाबी एक साइकिल की? अरे हमरे जमाने में अपाची रही, तोरे जमाने में साइकिल ही अटे। जा निकाला जल्दी। अच्छा। जा। साइकिल चलवा फिर? हाँ, साइकिल चला, बियाह करे के होए, साइकिल जल्दी निकाल के लावा, चली बियाह। चला बाबू, साइकिल चली, बियाह करें। हाँ, लेके आवा यार, तुरंत फटाक से। कौन वहाँ साइकिल गिरा जाई? ये तो हमारे बाबू बियाहे के अटे। एक एक कैरियर हो गया तो टूट गया है, कहाँ लेने जा? बियाह ना करे, वो साइकिल हम जाबो ना करे। ये तो सही है। ये ठीक है। गाड़िया है, लेकिन हमार बाबू जाए ना देइहैं लेके। ये देखे पूछे का कहत हैं बाबू। गाड़िया जाई, साइकिल लिया जाता। बाबू, कौन पसंद खा लेगा? अरे, हमारे भी बचा दे होते हैं। तू खाता है? खवाइया रहे, चला जाए दे। कहत ही? कहत ही गाड़ी रहे चली। अरे हाँ, गड़िया में बहुत तेल लागे, कमला पसंद खाए पैसा ना बटे 5 रुपया। खा ले कमला पसंद तेल लागे ओमा, इतना पैसे बचावत है। वही साइकिल से चला, करे क्या बियाह नहीं? नहीं करे क्या, चला साइकिल से चला। हम तोरे अम्मी जब बियाह करे के रहे ने, हाँ। तो साइकिल से करे। तो तू चल, चल बे साइकिल से ने। तब साइकिल पाए रे बाबू। हाँ, बियाह में साइकिल गया हमरे। हम तो गाड़ी पाऊ ने। गाड़ी पाया तो गाड़ी घूमे तू। पहले बे साइकिल चला। हाँ। चला। आराम से बैठ्या। हाँ, चला। इतना गारू हुआ, कैसे लगी तो का? हाँ यार बाबू, एक कैसे बैठ गया का तू? इतने कहती ना उठावा साइकिल। हमारे बियाह साइकिल यो तो डल बे का तू ससुर। तोहरे बियाह साइकिल ना होगा, वही घरे है। हाँ। घरे खड़ी बा वाली। ये कौन आते? दूसरा आते। चला अच्छा। हाँ। तोरे अम्मी मरबो करिहे जब कहन तोड़ डलबे साइकिल तो बियाह है। चला, तुम। चला। क्या गोड़ हाथ तोड़ डलबे हमार तू? बाबू यार, का खात है? अबे का? इतना लोड भैया। कितना दूर है बे? अरे वाह, वह घरा दिखाता है यार। पता ना यहाँ कि ना। चला, चला, देख ना, फोन करे रहने। अपने राम यश भैया के लिए फोनवा लगाए रहे, आवत रहे हमारे बिटियो के देखे, अबे तक आयन नहीं क्या? लागत तो है उन्हें की तरह मनई दिखात बाटे, उन्हें दोनों जने हैं का? आवा भैया, ये घर आटा है। अबे यार, आवा। अरे, ये जाई साइकिल, चला, आवा। बाबू, चला जल्दी। हाँ, आवा, बात कर ले। बाबू, निकलते ना इतना, आई के दुआरे तब हो। ओ भैया। राम राम। जय क्या हाल है? ठीक है भैया। आओ, चला घर में। आवा, आवा। का हाल बा फिर? ठीक है, राम यश। आओ बेटवा, यहीं बैठे तू। ये आ बेटौना। हाँ। एक बियाहवा करई क्या है? कहाँ? हैं? अच्छा, वो मैं लड़की जो बतिये करे रहे, हाँ? चलो ठीक है, हो ये बियाहवा, टेंशन ना आया है। तो बेटौना से कुछ पुछवाइया रहे। देख ले बेटौना से, ये भी निकल जाए कि आए है। तू यार मोबाइल चलावा था। अरे यार, बाबू, हमारे लगे मोबाइल ना है। हमारे बाबू देखा था 15,000 मोबाइल है। अरे जा था, आजकल बुढ़वा बहुत ज्यादा मोबाइल चलावा था। आगे देखा था ये कि चुनौती है, चुनौती है ये हमें लगा। अच्छा, एक बात बतावा। हाँ? अच्छा, कितना तक पढ़े है तू? देखा बाबू, सही से बताई? हाँ। पढ़े तो ना ही, लेकिन लड़े ज्यादा ही। अरे, मतलब लड़े ज्यादा? ना करा हमारे। देखा बाबू। ऐसे ना बतावा, झूठ बोले आप मत। अच्छा, ठीक बा। तो लड़े के ज्यादा है? हाँ। चला ठीक है, तोहे बाबू से पूछ लेते ही। तू जा, वहाँ बैठे अपने बाबू जगह। अच्छा, ठीक। बतावा। अच्छा, था बेटौना कितना पढ़े लिखे है? अरे यार, ए ना पढ़े है, बी पढ़े है। हाँ? ए ना पढ़े है, बी पढ़े है? हाँ। एकर मतलब भैया? एकर मतलब कि वो बहुत ज्यादा पढ़े बा। बहुत ज्यादा। अच्छा, बीए पढ़े है? हाँ, समझा तो वहीं कहीं बात। एकदम यार, हाँ, माँ एकदम जान ला, हमारे बिटिया पढ़े है, ज्यादा ज्यादा आठवें पढ़े नहीं है। चला, कौनो बात ना है, हमार बेटुआ तो वह बी पढ़े है। बी? बाबू, बी। ए बाबू, जल्दी बुलावा। ठीक है। ए, मेहरारुआ के। अरे यार, कहाँ बा लड़किया? हाँ। का हो बतावा? कितने कमात हो? ई? हमार बेटौना? कमात तो ना पूछा मत। कितना कमाई लेता? कितना कमात? पसंद है कि नहीं हमार बेटौना? हाँ, हमका पसंद है। पढ़े लिखे ना है, लेकिन ये बड़ाई कई दिन है। सही करे बाबू। हाँ, यानी जल्दी बियाह हो गया था। नहीं, ठीक है। जल्दी बुलाओ, और गाड़ियाँ मिलेगी ना पीछे। तो देव में का है, तोरे पास कुछ देव क्या है? कुछ ना यार, वो मार ठेलुआ है, वो दे दे। आयो रे माँ। ठेलुआ का है यार? अरे वो मतलब दू चक्को तो का मिले, टेंशन जिन ले। अच्छा, दू चक्का देब्या? हाँ, देबे। चला ठीक है, बिटिया है कि गया है कि तुम पढ़े लिखे? नहीं है। बुलावा फिर। काहे नहीं? आवा ए बिटिया। आवत है। ये आटे मार बिटिया। अरे यार, बहुत सुंदर बा का बिटिया। एकदम बढ़िया है। अपने बेटौना पूछो, ठीक है कि नहीं? ठीक बा। बाबू, मुँह ना देखा तब तो बताओ। मुँह देखावा। अबे लगा देखबे तब तो मुँह ना। लगा देखी। हाँ। बाबू। हाँ। जो सपना में देखे रहे ना, वही तरह बा एकदम। हमका लगा उहै का। तो ठीक है कि नहीं? बहुत मस्ती है, बियाह जल्दी करा। चलो ठीक है। तो भाई, कब करबे बियाह बा? ठीक है, का फिर मार्च में रख लेवा जाए का डेटवा? कर लिया बियाह। ठीक है, ठीक है। चलो ठीक है, चलते हैं बेटा, आई क्या गिना रिश्तेदारी और बहिन में किए। जाते हैं हम। हुआँ देखे बातचीत जिन चलावे लागे। नहीं यार।